बलमा मिला मोहे हल्का भगवान कसम, अरे चलै नाही इनसे नलका भगवान कसम। ए बुधई भैया, हे, अरे दुओ परानी कहाँ सबेरे सबेरे निकल लिहो भैया? कुछ हमरौ सुने जाओ। अरे जैसा अनुभव लिया चाही, चाहे जहाँ से मिल जाए। हियाँ आओ, तेका बताओ कहाँ जात ह भैया? का कही पांड़े भैया, यनही अपने मलकिन के तबीयत का लइके हम बहुतै ज्यादा परेशान रहित है। इनके नजर बहुत लागत है, जब हुअत है तब केहू न केहू इन्हें नजरियाए दियत है, आ हम झरावत झरावत परेशान होइ जाइत है। सोचन रहा दिवाली के बाद तत्काल हम निकर जाब बम्बई का, लेकिन फिर इनके नजर लाग गए बाय। तो वह लइके जाइत है पच्छू वाले बाबा के लगे, वह अपन दुआ भभूत कइ दियत है, तो 4-6 रोज 10 रोज आराम रहत है भैया। जाओ बुधई भैया, मैं तो वह वाला हाल होइ गया कि घरही दवाई बुढ़ऊ फटकाए। मने गजुआधर पांड़े के रहते तू पच्छू वाले बाबा के लगे काहे जात ह भैया? हम यतना नीक नजर झारित है ना कि एक फूंक जका मार दे, तेकरे उमिर में नजर न लागे। हमरे रहते तू ओकरे पच्छू वाले बाबा के लगे जात हो। अरे उ बड़ा दुराचारी आदमी है भैया, ओकरे फेर में तू परबे न करो, नाई कुल दीन से चला जाबो। हे लाओ हम्मे देखाओ, यक्का फूंक मार देब, एकदम घोड़ा हो जाए, टन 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 दौड़िहैं, कब्बो जिंदगी में नजर न लागी इनके। और साथन साथे एक ठो तबीज बना के दे देत बा, वह बांध दिया इनके हाथे में, जिंदगी में तबीयत खराब होबे न करी। मने हमरे हियाँ रहते तू दूसरे के लगे जाओ, हमें माहुर खाए ले भरे के भैया। सही कहत हो पांड़े भैया। सही न त मने झूठै थोड़ा कहित है हम। पता नाई कै जनिक नजर झार दिहन, आज तक उनके नजर लगबै नाई किहे। यही नाते तो हमरे लगे कौनो भीड़ भाड़ नाई लागत ढेर। आदमी खाली एक दाईं आपन परिवार लइके हमरे लगे आवत है, ओकरे बाद ऐसा इलाज कइ देइत है ना कि आदमी जरूरत पड़ते नाई, ओकर परिवार खुदे दौरा दौरा चला आवत है। तू कुल जान पौते नाई है बुधई, पता नाई कहिया कुल जान पइबो हमरे बारे में। गलतिया तोहरो नाई है, खैर जैसे तू देस परदेस में रहत है तो कहाँ से जानकारी होइ पाए। लाओ यहाँ लाओ, यहाँ लाओ, अब फटाका इलाज कइ देइत है, सारा टेंशन ओराई जाई तोहार। ई तो तू बहुत नीक बात बताए दिहो पांड़े भैया। हम बम्बई रहित है, वहूँ हरदम यह चिंता हमें खाए जात है। यही नाते देखो देहिया झुरा के एकदम आधा होइ गए बाय। रातियो दिन ई सोच बना रहत है कि कहूँ हमरे मेहररुआ के नजर न लाग जाए। जा बुधई भैया, तोहार खाली नौवे भर बुधई है, बाकी बुद्धि के तोहरे पास बहुत ज्यादा अभाव है, हमें लागत है। ऐसा यही गाँव में हम रहित है, इतना सन्नाम आदमी हन हम, तोहे पहले हमसे संपर्क करे के चाही। खैर, अब जौन किहो तौन कइ डारे बाटो। अब एक काम करो, हमार नंबर लियो, लाए अपने मोबाइल में कइ लियो फिट, और अपने मलकिनी का दे दियो। जब कबो यह मियाँ नजर वजर का दिक्कत आवे, तो हमार फोन मिला जिन करें खट देनी। जब रात 12 बजे याद करिहैं ना, तो सटाका पहुँच जा, तुरंत फूंक मार के टन टन कइ देबे नहाए। ई बहुत बढ़िया काम तू कइ दिहा है पांड़े भैया। जैसे तू गाँव मनई हुआ, अड़ोसी पड़ोसी तोहरे छत्र छाया में रहिहैं, तो तेका हम निश्चिंत रहा भैया। हाँ तो पांड़े भैया, अब दियर न करो, जल्दी से इन्हें झाड़ झूर दियो, हम चले जाई मस्किनवा, कुछ सर सामान खरीद लेई, और काल के डेट में ऐसे निकल लेई तत्काल है। अरे, यह में डराए थोड़ा काम चली, थोड़ा और नचेरे आओ। जब हमार फूंक मूड़े से लइके गोड़े तक लागी, तबे फायदा होई ऐसे। बुधई भैया, तू बहुत नीक करम किहे रहो, नीक करसी टारे रहो पिछले कौनो जनम में, कि जवन तू गजोधर पांड़े से भेटाई गयो, नाहीं तो तोहार तो बंटाधार होइ गए रहा भैया। यस का होइ गए पांड़े बाबू? कौनो बहुत ढेर चिंता के बात तो नाहीं है भैया? नाहीं, नाहीं, अब कौनो चिंता के बात नाहीं बा भैया। जैसा जे केहू इन्हें नजरियाए रहा ना, ते बहुतै जोर से नजर मार देहे रहा। यह जान लियो कि मने नजरिया धइ के चुँक देहे रहा। उ निगहिया से लील लेबे रहा तोहरे मेहररुआ कहिया, लेकिन अब तू हमरे लगे आइ गयो है ना, इनका बहुत सटीक इलाज हम कइ दियब। हाँ तो भैया, कइ दियो बाबू, यक्कै ठू हमरे मेहरारू बाय, ले दे के जब यहका कुछ होइगा तो हमें माहुर खाए लेक परी भैया। अने आज तो जवन करे के रहा तवन कइ दिहन हम बुधई भैया। ई जवन नजरिया इनके लाग बा, उ यक्कै दाईं झारे नाई ठिकाई। कम से कम चार सनिच्चर लगातार बिना नागा केहे नहीं झरावे के परी, तबे एकदम फिट होइहैं, नाई तो ई लाग रही कुछ न कुछ। वहू मा जौन आखिरी वाला सनिचरवा झारब ना, वका रात मा 12 बजे खूब विधि विधान से झारे के परी, तब जाए के एकदम फिट होइहैं यह। दामाद जी, अहो भाग्य सबेरे सबेरे तोहार दर्शन होइ गए भइया। आओ, आओ, बैठो, काहे ठाड़ हो बाबू? हम बहुत शुभ काम के लिए निकरबे रहन, और तोहार दर्शन होइ गए तो जान लो कुल कल्याणे कल्याण है। आओ, आओ, विराजमान हो जाओ, आओ बैठो। बप्पा, पाए लागी। सुखी रहा भइया, लक्ष्मी जी हमेशा तोरे घर मा विराजमान रहा, यशस्वी हो, कीर्तिवान हो। बैठो भइया, बैठो। बप्पा, एक बात बताओ, तू सही सही मा चाहत हो कि हम सुखी रही? हाँ भइया, कैसी बात करत हो दामाद जी तू? हम दिन रात परमात्मा से यह विनती मात्र करित है कि तू सुखी रहो। नाहीं, नाहीं, तो हमरे सुख खातिर तू भगवान से विनती मात्र न करो बप्पा, खाली अपने बिटियावा का कुछ रोज खातिर अपने घरे राख लियो। जैसे हमरे अंदर दोबारा से हिम्मत पैदा होई, तैसे हमका लिया के लइके चला जाओ। यतना कृपा जो तू कइ दियो तो जान लियो हमरे जिंदगी में सुख ही सुख होइ जाई बप्पा। अरे नाहीं दामाद जी, कहाँ से बात करत हो? तू खाली अपनन खुशी के बारे में सोचबो, हमरे खुशी के का? आखिर हमरे समस्या पर विचार करना तोहार धर्म फर्ज बनत है। तोहार अबहीं उमिर अवस्था बा, जवान जहिल हो, तोहरे ऊपर चाहे जितना बड़ा ही संकट पड़ी, तू ओका झेल ले जाबो। लेकिन हमार दूसर अवस्था है हमार बाबू, हम यक्कौ घड़ी नाहीं झेल पाइब और फाजिल काव कह देई तोसे। यही से ई अनर्गल बतकही तो करबे न करो हमार बाबू। वैसे तुम्हें समस्या का है? कुछ दिक्कत परेशानी हुए तो ओकरे बारे में बात करो, तो हो सकत है कुछ हल ओकर हम निकाल देई। काव कह देई, तोरे बिटिया के पास दिमाग नाव के कौनो चीज हइये नाहीं है। तू गाय गाय कह के हमरे पल्ले बांध दिहो, ई नाहीं बतायो एक्कौ दफा कि उ लतही गाय है। तनिका भर मिस्टेक हमसे हुअत है, जवन लात भजा के मारत है कि मने हम मुँह भर माटी खाए लेइत है। और काव कही हम? अरे तो दामाद जी, दिमाग के तो कौनो बात भवे नाहीं कह रही हमसे तुमसे, न तोहरे पिताजी से भय रही। जैसे तोहरे पिताजी स्वर्गीय होइ गए, अब तो धरती पर विद्यमान नाहीं बाटे कि चली उनसे हम पूछा पुछौहल करी, लेकिन दिमाग नाव के चीज के चर्चा कब्बो केउ हमसे करबे नाहीं किहिस। तोहरे पिताजी का खेत बारी जगह जमीन चाहत रहा, तुम्हें चाहत रहा परिवार, दिमाग कहूँ बीचे में अइबे नाहीं किहिस, तो दिमाग के तू बात काहे करत बाटो भइया? अरे बप्पा, उ चाहे जितनी बड़ी गलती कर दिए, कुछ कर डारे, भले उ घर फूंक दिए हुए, लेकिन आपन गलती कौनो कर्मे माने के तैयार नाहीं हुए। तू कुल जोर घटा के हमरे गलती निकारत है, और ओकरे बाद ही जवन उ करत है, तवन तू एक मिनट नाहीं देख पैबो, हमका देही पर झेलित है महाराज। अब गलती माने चाहे न माने, तुहें आपन आदमी मानत है, यही में तुहें संतोष करे के पड़ी भइया। बहुत फाजिल ख्वाब नाहीं सजावे के चाही अपने मन मा। तोहार बिटिया आज तक कब्बो हमें चारू चीज बनाई नाहीं खवाइस, मने रोटी तक बेले नाहीं ओकरे आवत। गोल रोटी हम देखे तरस गए, कब्बो नाहीं, आज तक नाहीं बनाई देहिस है हमें। अब गजब बतकही करत बाटो बेवकूफी वाली। सर दामाद जी, हमें एक बात बताओ, रोटिया गोल रहे चाहे लंबी रहे चाहे चौकोर रहे, मुँह में तो तूरिन के जाई, तूरिन के तो खाबो कि समूचे लीलत रहत है तुहें। आखिर तोहार पेटवा भरत है तबे तो तू 2-3 साल, 4 साल से जिंदा बाटो, हैं? बिना खाए पिए चलत फिरत हो। यस है, बिला जरूरत के बात न करो, ना लाग जाई पितकोप। और हमरे जब पितकोप लाग गए तो बहुत भारी बवाल हो जाए, का बताए दे एक बात वहाँ। हम अपना बनाई खवाई थे ओका। जैसा मेहरारू सबका करे खत्ती लावत है कि घर का टहल बूत करे, घर साफ सुथरा रखे, खाना दाना बनाए के दिए, कपड़ा लत्ता धोवे, यही खत्ती तो बियाह होत है मनई का, हाँ? हम पिछले कितना साल से अपने हाथे बनाई थे, ओका खवाई थे, गोड़ मुड़ कर करी थे, कपड़ा लत्ता धोई थे, घर का साफ सफाई करी थे। अब हम बहुत आजिज आ चुका हन। हमार यह कहब है कि कुछ रोज खातिर हम छुट्टी चाहित है। वो आपन बिटिया तो कुछ दिन अपने घरे राख ले, जौने सुकून से हमहू जी लेई। नाहीं रामो राम बताई थे कि हम साधु सन्यासी हो जाब, सरंगी उठाए लेब। दामाद जी, तू गलत ट्रैक पर आइ गए हो, सही ट्रैक पर आओ। देखो, यस है कि यका कुल करे का धीरे धीरे आदमी का आदत डारे के पड़त है। ब्याहे से लइका 2-3 साल बहुत कष्ट मा बीतत है, ओकरे बाद धीरे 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 आदमी वही मा कुल मा ढल जात है। खाना दाना, साफ सफाई, कुल का वका एकदम जान लो कि आदत मा आइ जात है। तो अगर तो तू यका सुख से करबो, तो कौनो कष्ट तुम्हें महसूस नाहीं होई। और जब यका जबरदस्ती तू करबो, तो भैया मरे जतना खली। यही से जतना जल्दी हो सके, ई कुल चीज अपने आदत में शुमार कर लो, जिंदगी में सुख ही सुख हो जाई। अरे पांड़े बाबा, यहाँ कैसे भैया? का बताए दी काहे का आए हन? ऐसा नहीं लगे कुछ शिकवा शिकायत करे आए रहन कि जौने आपन बिटियावा कुछ रोज खाती जब अपने घर आए राख लेते, तो हम कुछ दिना तो चैन से जी लेत महाराज। उहै कहा आए, नहा तो साफै साफ इनकार हुअत बाटे और काउ कही। जाओ पांड़े जी, मने कुछ जबरदस्ती ये तोहरे गटई लगाए दिहिन नहा? तू अपने अरए तो बियाहवा किहा रहा कि बान्ह के कुछ कराए दिहिन नहा ये? और जब अपने अरए किहा है तो भाई ओकरे साथे तुहीं का सामंजस्य बैठावे के पड़ी भैया, या ओमहन अब कुछ नाहीं कह सकते। अब ई बात तो बिल्कुल सही बात पांड़े जी, इनके दुनो जने कहब बिल्कुल जायज है। अब एक बात जौने जानकारी तुहें आज तक नाहीं होइ पाए है, वका हमसे सुन लियो। बियाहे के बाद अगर मर्दे मेहरारू के बीच में बहुत ज्यादा सामंजस्य होइ जात है, बहुत बैठे लागत है, सब बड़े सुख से बीते लागत है, तो भैया मोटापा बहुत जल्दी घेर लियत है मनई का। और अगर उनके बीच में सामंजस्य नाहीं बैठा, झगड़ा टंटा रोज लाग रहत है, दुओ परानी लड़त झगड़त है, तो भैया बुढ़ापा बहुत जल्दी आइ जात है। दुइनो स्थिति खतरा से खाली नाहीं है। यही से हमार तो कहब ई है कि हफ्ता में कम से कम दुइ तीन रोज कुछ लड़ भिड़ लीन करो, जैसे मारपीट के नौबत ना आवे, बाकी सब कुछ होइ जाए, तो जिंदगी बहुत बैलेंस तरीका से चलत चला करी, ना मोटाबो और ना बुढ़ाबो। तो यका अपने मन में बैठाए लियो और यही मियाँ जिंदगी जिए का कइ दियो चालू, कुल कष्ट जाई ओराए। मने चिरौंजी काका, ई कवनी मेरे तरफा बात कही तू बतवाए शुरू कर दिया है हो, आय? हम झगड़ा करब, झगड़ा हो गजोधर पांड़े, हम चूं नाहीं कह सके तो घर हम चूं, और फाजिल तुमसे काउ कह देई। जवन भैंस या पड़वा ये हमरे ससुर जी हमरे बाप का माड़ो हिलवाई में देहे रहे, वह पड़वा जतना कदर नाहीं है घरा में हमार। तू नाहीं जनते, तू नाहीं देखे हो कुछ। यही से अब यसे पहिले कि हम सरंगी वरंगी खरीदी और गेरुआ चोला सियाई, तोरे सब कुछ के रस्ता निकाल दियो, नाहीं रामो राम बताइत है, भगवान कसम खाए के हम हिमालय के लंग चल दिया। फिर वह बात तो शुरू कर दियो दामाद जी। ऐसा ख्वाब देखे में कौनो बुराई नाहीं है, जवन तोहार इच्छा कहे तवन देख सकत हो, लेकिन ओका सभा मध्य बोले के नाहीं चाही भैया। ऐसी कौनो चीज नाहीं बोले के चाही, कौनो अनाप शनाप बयान नाहीं दे के चाही, जवन तू कह न पाओ। हमार बिटिया हुए हू, हम ओका तुहसे ज्यादा नीक जानित है। वो तुहें अखिया से ओझल न होए देत होई, तू तो हिमालय के बात कह दिहो। जब गलती से ओकरे समाने यही मेर के कौनो बात कही तू कह डारे हो आज के बाद, तो बहुत भारी दुर्गत तोहार होइ जाई भैया। यही से हमार कहब यह है कि जौनी मेर बीते तौनी मेर बिताओ, एकरे अलावा तोहरे पास कौनो चारा नाहीं है। तबो मर काहे बाबू, पांड़े जी का कुछ तो तसल्ली दइन दिए के चाही तुहें। जौने ननहु जियरा जुड़ा जाए भाई, यहाँ तक चल के आए हैं, 15-16 कोस के भूमि साइकिल चलाए के आए हैं, तो कुछ तो एकर लाभ है नहीं मिल जाए, कुछ न कुछ तुहें कहे के चाही। नहीं, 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 कुछ कहे सुने जरूरत नहीं है। जौन कुछ कहना सुनना है, तौन मैं कहूँगी। एक बात बताओ तू दामाद जी, जैसे बिटियावा हमार वतनीन बड़ी तो पैदा भय नहीं रही, जैसे सब बित्ता भरे के रहत है, वैसे उहो बित्ता भरे के पैदा भय रही। वका यतना मेहनत से, यतने लाड़ प्यार से पाल पोस के यतना बड़ा किहन हम, 20-22 साल के कई के तब तो तू लइके गयो है, हैं? 22 साल हमरे घरे रही, न तो केहू के मारिस, न गरियाइस, न झगड़ा टंटा किस। गाँव का केहू मनई कह नाहीं सकत कि केहू को मारिस बोलिस हुए। और तोहरे घरा जाते हुए इतना बगड़ गए, हैं? कैसे बगड़ गए भाई? तू कुछ न कुछ किहो होई, कुछ न कुछ कमी तोहरे अंदर होई, तब हमार बिटिया तुम्हें मारिस पीटिस है। और ना से तो कुकुरी बिलारी नाहीं मारत रही, मनई मारत तो बातें अलग कइ दिया तू। चलो है तना देर से दाहा रोवत है हियाँ बैठ के। मने ये सुनत जात बाटे तो कुछ सुनाई डरबो या नहीं तू, हैं? तोहार हिम्मत कैसे पड़ा हमरे बिटिया के शिकायत लेके हियाँ आवे के? अरे चुप रहा भागवान, ऐसा बिटियावा के अपने तो तू जनते बाटू, अब हमहू कब नीक के जानित है। रहा जो ले आओ पानी धानी थोड़े नहीं पियाए दो, दिमगवा इनके थोड़े ठंड हुए। हम समझित है इनके तकलीफिया, लेकिन अब करबै का करी? खबरदार मन फैला के बाबू, चुप्पा बैठा रहो जहाँ बैठा हो। एक तू तकलीफ समझे वाले बाटे यह संसार में, और दूसरा ये पांड़े, तीसरा थोड़ा केउ है समझे वाला यह दुनिया में। चले है बिटियावा यह मियर बाय। और दूसरी चीज है दामाद जी, एक बात का खूब नीक के अपने मन में बैठा लिहो कि जाओ आज के बाद तू शिकवा शिकायत लइके हमरे महारे पहुँच गयो, अरे तो गाँव भर के कुकुर इकट्ठा करके तोहरे पीछे छोड़ देब, ओकरे बाद भागे राह न पइबो तू। बस तोहार ससुरारी हुए, प्रेम से आओ, बैठो, पानी धानी पियो, खाना दाना खाओ, आराम करो। लेकिन जाओ शिकायत लइके आइ गयो तो ऊ दिन का जाने रहो, बहुत ज्यादा गाढ़ गुजरी तोहरे ऊपर। अरे नाही, नाही माता जी, कहाँ से बतवात बाटे तू? हम गलत फैमिली के शिकार होइ गए रहन कि जैसे हमरे अम्मा बप्पा तो है नाही, यह हाल में तुही दुआ जने हमार गार्जियन हो तो का पता थोड़ा स्थिति का काबू में करो, कंट्रोल करो, समझाओ बुझाओ, लेकिन हम ई भुलाइ गए रहन दादा कि उ तोहरे घर के बिटिया हुए। अब क्षमा करो, शिकवा शिकायत तो बहुत दूर के बात होइ गए, हम शकल नाहीं देखाइब तुहें सबका। जौनी मेर बीती तौनी मेर बिताइब, और ना बीती तो टंडीला उठा के हिमालय के लंग चला आब, लेकिन तोहरे हियाँ ना आइब समझावे। चलित बाय। नदी नारा पकड़ लिया, अब रेलवे के लाइन पर चला जाब, लेकिन तुहसे सबसे आज के बाद शिकायत नाहीं करब, अब चले दियो हमें। अरे नाहीं दमाद जी, पानी धानी तो पी लियो, कम से कम इतनी दूर से साइकिल चलावत आया है, बैठो बैठो, पानी धानी मंगाए देत बाय हम। पानी? अरे दादा, पानी जो मुँह में डाल लेहन तो अब्बे बैकुंठ होइ जाई हमार। तो पानी धानी पियावे न बाझो, खाली एक कृपा दृष्टि हमरे ऊपर किहे रहो कि जौन ये माता जी रोज कोचिंग दियत ही हमरे मलकिन का, वका अगर बंद कर सको तो बंद कर दो, हमार कल्याण होइ जाई। काहे से तोहरे कोचिंग के बहुत बढ़िया असर पड़त है, वो सारा इफेक्ट हमरे ऊपर आवत है। ये तो नहीं कह दियो, बाकी कौनो चीज की हमें उम्मीद नहीं है, चले दियो।